बड़की जीजी, यक्को घमवई नाई निकरत बाटे, कंडिया वंडिया एकदम झुराती नाई ना। नाई अब तक केतना बड़ा भिटहुर होइगा होत है। सही कहती है मझिली, पिछली दइया यही दिना में दो भिटहुर तैयार होइगा रहा। अब की देखत है, यक्को भिटहुर सोझे नाई तैयार होत बाय। हाय तो जीजी, सूरज भगवान का जनी कहाँ अखिया मूंद ले हैं, निकरते नाई हैं। तिनची घाम वाम खुलते तो कंडिया झुराए जात, आ तिनची मिनची वदी रहत ना तो भिटहुरो में धई दिया तो झुराए जात है, बैरिया लागे से, घमावा लागे से। हाँ बहिनी, देखत तो हयू, एक तो घामा नाई निकरत बा, दूसरे कुहिरो यही में एकदम जुअर मारे बाटे। ऊ कुहिरा, ऊ कुहिरा बहिनी, टपर टपर बरसत है, तो कंडी वंडी झुराए आई। ई कहत हऊ जीजी, आ जनवरिया लागे से पहिले न तना ठंडी होत बा, तो जनवरिया में केतनी ठंडी होई बतावा। कुल तो ठीक है बा बहिनी, बदरिया यस जुअर भई बा ना, हमार तो जियरा रोजे डरात है। हम तो सोचित यस ना होए रतिया में भर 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 बरसई लागे, ना कंडिया वंडिया भीज जाए, तब तो सारी मेहनतिया पानी में चली जाए। ई कहती है जी, हमार तो मना कहत बा ना, लायक पल्ली ओढ़ाई दिया जाए कंडिया का। सोचत रहन पल्लिया ओढ़ाई दिया जाए, लेकिन पल्लिया ओढ़ाई दिया जाए तो जौन हवा बैल लागत बा उहो ना लागे, तिनची झुराए उरात बा। कि यक बात नोटिस किहे कि नाई ताई? कवन बात बड़की जीजी? ये है अपने घरा वाली बतिया, ध्यान नाई देहे का तै कहियो? का ध्यान दी जीजी, देखा तू बूढ़ा वैसे अपने सबसे नेकुरा मुँह फुलाए रहथिन। अब चला जा झूठा ना, छोटकी से कौनो हाल चाल लिए, हाल ही चाल लिए चली जा जीजी ना, तब बूढ़ा सोचत है सिखावे त ना आई गई। अरे बहिनी, बूढ़ा तो जवन है तवन हइये है, जानत हऊ, छोटकू जवन है ना, वह छोटकी के साथे अच्छा व्यवहार नाई करते। हाँ, सही जीजी, कैसे तुम्हें पता चली? अरे बहिनी, पूरे गांव में कहाँ का होत बा, सबके जानकारी हमें रहत है, तो घर के जानकारी ना रहे? हाँ? लेकिन जीजी, ऐसे काहे छोटकू करत है? आजकल के जमाना में सब अपने मेहरारू के मोहात है, मेहरारू का आगे महतारी बाप का नाई के पूछत बा, आ वह काहे ना मानते अपने मेहरारुआ का? जानत ही नाई है मझिला, अपने सब पढ़ी लिखी रहन है, तिनची बोलिया खर खर रहन, यही से बूढ़ा से पटतिन नाई रही। वही के मारा बूढ़ा कहीं कि अब की छोटकी पतोह हम अनपढ़ लइके आउब, जौन पढ़ी लिखी ना रहे, सीधी साधी रहे, अपने मन के बियाह कइ दिही। और छोटकऊ को पसंद ही नाई ना, छोटकऊ कहिहैं कि अनपढ़ बाटे, जाहिल बा, गंवारी बाटे, न एके कौनो चीज ढंग बा, न सहूर बा। और दूसरी बात, दहेजो लइके ना आए बा, वहू ताई हरदम ताना मारत है। ई तो गलत बात हुए जीजी, केहू से बियाह कइके अपने घरे लाए के केहू सतावे के नाई चाही। आ जब उनका नाई पसंदी रही तो नाहिन करे होतिन बूढ़ा बियाहवा, जेकरे साथे रहक बा ओकरे पसंद से करतिन, अपने पसंद से काहे कइलिहिन? तो जानतू नाई बहिनी, छोटकू बहुत बूढ़ा के लइके कूदत है ना, हमार माई, हमार माई, हमार माई। तो माई जौन कहिन तवन कइलिहिन। अच्छा, माई कहे माई के ताव में बियाह कइलिहिन, अब ओका परेशान करत है, यह कौनो नीक बात हुए जीजी? है तो रे मझली, हमरे तो बहुत गुस्सा लागत है, लेकिन काव करबे करी, अलगे है, यही मारा जे कुछ बोली थी ना, एक मा होई थी ना तो हम झरियाई दी थी छोटकू का। अरे घरौ चलबू मलकिन, कि दिन भर यहीं पंचायतिये करबू? आए हैं कंडी ठड़ियावत, खड़ी होइके पंचायत करती हैं। ख्याल नाई ना कि मनसेधू खानो पीना दिए के बा। चला खाना वाना देबू परस के कि खाई वाई कि चला जाई वैसे कामे पे? तू तो गजब है झिनकू बप्पा, मने इतना ठंडी में तू इतनी दूर हमका बुलावे चला आया, अब वही घर ही में तू खाना ना परस के खाए पाया। अरे तो जब मेहरारू घर में बा तो का करे हम खाना परस के खाई? करछुल खरीदत मनई हाथ जरावे के ताई। मने इतना ठंडी में बर्तन मांजी, चौका लगाई, तोहर कपड़ा लत्ता छाटी, खाना बनाई, और तू खाना ना लेके खाई सकता। आज हम जाबे न करब, बैग परस के खा। नहीं तो ज्यादा अंधियार करबा ना तो खाना ना बनाउब, खाना तुही बनउबा तब पता चले। खाना ना लेके खाई सकते, इतनी ठंडी में इतनी दूर बुलावे चला आए। अच्छा ठीक बा मलकिन, कई लिया जवन करती है, जात ही हम परस के खाई लिया भाई। इतना ठंडी में खाना बनावे की हिम्मत ही नाई ना दादा। तो मो पहिले भाई कई लिया होते तो ना, ठंडी में चला आए इतना दूर ठंडा है। चल मझली, जवन थोर थार कंडिया और बा, उहो लाग धई दिया जाए। भिटहुरो पर है ना तो ज्यादा हवा बयार लागे, नहीं नीचवा रहे ना गोबड़ा लो दहिजरा पूते चाली डरावत है कुल। हाँ जीजी, उहे तनी चला और धई दिया जाए, फिर भाग चला जाए, ठंडी बहुत हुए लाग। इन हे छोटकी, अलगे हुए चाहे एकमा हुए, जौने दिन हम छोटकऊ के देख लिहन अपने आँखी के आगे छोटकी के परेशान करत, तो वही दिन हम बोल दियब सरतिया, चाहे बेकारे लागे उनका, चाहे झगड़े हो जाए बूढ़ा से। हे जीजी, हमहू तो न देख पाउब, हमरे आगे अगर कुछ कहिए ना तो हमहू बोल पारब, बाकी बाद में होए चाहे जवन। डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है। डगर है मुश्किल कठिन सफर है, मगर मुसाफिर जगह नहीं है। गोबरी, ए गोबरी, सुनात नाई ना, कहाँ मरि गइउ? हाँ जी, का बा? कुछ चाहिए आपका? अही, तोहर सकलिया देखे ताई बलावत हई। कहाँ मरती रहिउ, कब से गोहरावत हई, सुनात नाई रहा का? नहीं जी, किचनवा में बर्तन धोत रहन, तबे सुने नाई है। अच्छा बतावे, का चाही? आइ के गिलास पानी गरमाइ के अउ छानि के लइके आवा दिया हमका। कब से चिल्लात हई, सुनात नाई ना बहिरउ का? ठीक बा जी, लइके आवत है। का त मुँह देख ली त हमार मूड एकदम खराब होइ जात है। है नहीं त गमार का जनी कहाँ के अनपढ़, कौनो काम का मेहरारू नाई नाई। आजकल के मेहरारून का देखा केतनी स्मार्ट रहतिन, हरदम बने ठाने रहतिन। न्याय खाली वह घूंघट काढ़े, एकदम गोबर गड़िया से भई रहतिन, एकदम गोबरी। नीक तो हमार वनहन दोनों भौजइया हैं, वनहना ऐसे बढ़िया अच्छे से मेंटेन रहतिन, गजरा वजरा लगाई फिट रहतिन। आ ई वह खाली घूंघट काढ़े, साड़ी का पल्लू मुड़े पर धरे, एकदम मूड खराब कइ दिया था हमारे का देख ली तो। लिया जी, पनिया गरम होइ गवा, पी लिया। बाबा, बड़ी बात भे गरमाए भाई पनिया, हम तो कहीं बिहान होइ जाए पनिया का खौलावत खौलावत। हे भगवान, यक्को काम ये मेहरारू से ढंग से नाय होत है। करे ही पानी गरमा के लइके आए हैं, हैं? ई कावा है हम परबा, कावा परबा, हैं? हमका मारे ताई लाए है तै? जेरा हमार लइ लेवइया है का? नहीं जी, आप ऐसे काहे कहत हैं? आप हमार पति हुए, पति देव हैं, तो हम आपके जान लिए कोशिश करब? अरे तोर कौनो भरोसा नाय ना गोबरी, ते केहू के भी जीव ले सकत ही। देख एमा का परबा, यह पानी हम पीबे? कुछो ना हुए जी, उ का बा ना कि गैसिया तो हइये ना, नहीं चूल्हा पनिया गरमायन है, तो हमें लागत ना तिलकेठिया मा का भूही उड़ के यहीं परि गए है, उहे हुए तीन चिन भबा एकदम। ए भगवान, एतना बड़ा कि परा बाई कहत बा तीन चिन बाटे, करे यह खरपतवरवा हम पी पी के मर जाई। दे का बा देवर जी, इतना जोर जोर चिल्लात है, दुआरा वाले सुनात बाय। देखत है भौजी एकर गोबरी के, झूठे ना एकर नउआ हम गोबरी धराए है, एकर सहुरो एकदम गोबर गणिया से बाय। भवा का देवर जी, इतना आग बबूला भवा है? भवा का? देखत है भौजी, ऐसे हम कहन हरामजादनिया से कि पानी गरमाए लाओ। ये पानी गरमाए के लाई, का जनी कौन मेर पानी गरमाए है, कुल तिलकेठी भूही यही पानी में आई गए बा। यह पानी हम पी, मरे इतना है? और ये देवर जी, तिनची तिनची बाती तू तो बतंगड़ बनाई लिया था। भूही पर के मर जात है, अब भूहिया निकाल दिया अंगुरिया से, पी लिया पनिया। अब यही ठंडी में बेचारी कौनो खान गरमाई देबो की तब चिल्लात है। देखा मझिला भौजी, हमका तू भैया ना समझ लिहू कि जैसे पावत हो वैसे भैया के दे दिया, तू भैया पी लिया थे। बोलते ना कवा कर। हम अमक मनसेधू ना है, मेहर बसा ना है कि मेहरारू के बस मा रही थी। हम कूट काट के धइ दिया बेन का। बात बा मझिला भौजी, बहुत ज्यादा हमरे और हमरे मेहरारू बीचे मा कूदे कोशिश जिन किहू। जा कहीं भैया के संभाला। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, तिनची बोली का दिहा, तू तो छान बवंडल एक कइ दिहा। जैसे लागत बा कि हम घर का मनई हुआ ना करी। हाँ, घर का मनई हुआ तू तो अलगे रहती हूँ। हाँ, तो हम अपने मने ना अलगे भयन है, तोहरे माई अलगे किहिन ही, तोहरे माई जाति, तोहरी जाति अलगानन है, जाने कि नहीं? बहुत ज्यादा बोला ना, देवर हुआ तो देवर खान रहा। तो तुहो भौजाई हुआ तो भौजाई खान रहा, हमरे हमरे मेहरारू बीच में ज्यादा कूदा जिन, कह दिया था। तू उखाड़ी पड़ा, यही काटा चाहे मारा, हम झूठा ही ना तोहरे पूछा आओ तोहरे सबका। देखा देवर जी, तू गलत बोला था। अब घर में तू कुछ उल्टा सीधा करबा तो का हमरे सबसे बर्दाश्त होई? उल्टा नाय बोला था भौजी, एकर गोबरी के सहुरे वैसे बा, महा फूहरी बाई, कौनो चीज के सहूर नाई ना। का जानी कहाँ से माई हमार हमरे खोपड़ी पर लाई के बांधी दीस एका। तो ना कहा भैया, केहू दूसरे घर के बहन बिटिया लाई के इतनी बेइज्जती नाय करे चाही केहू के। ए, मुँह देख ली तो हमार दिमाग खराब हो जात है, तू बेइज्जती करे कहा दिया भौजी। का तोहार मुँह ज्यादा नीक बाटे ओकरे मुँह से? यह हमसे अंधियार बर्दाश्त नाय होते देवर जी। एक बात बा भौजी, तू सब जनी अलगे हो तो जाके अपन अपन घर दुआर संभारा, हमरे हमरे मेहरारू बीच में ज्यादा बोला जिन, समझी कि नाय? ए, हमरे कौनो बहुत शौक नाय लाग बा तोहरे बीच में आके बोले का, लेकिन जानत है, यही घर में जब केहू तू दूसरे बहन बिटिया परेशान करबा तो हमसे बर्दाश्त ना हुए। हाँ, कह दिया था ई। चुप रहा जीजी, जा जीजी, ना गुस्सा ना है, मार वार दई है तो हम का करबे? ए, ऐसे कैसे मार दई है, कैसे मार दई है? बड़का जोधा भावा है। नहीं जीजी, बातिन बात पे हाथ उठाए दिया थे, तू सब जनी तो चली जात हो, झेले हमका परत है जीजी। ए, तो जेकरे हाथे गोड़े में तनी खजूली हुए, तो मेहरारू के ऊपर का करे हाथ उठावे? बड़ा मर्द हुए, तो अपन हाथ गोड़ तूरी लिए, अपन मुँह पीटी डावे। ए, नहीं तो। अब खुश भई हरामजादा, अब तोहर करियत जुड़ाईगा, मजा लेवाई दिहु हमार, सबसे बदनामी कराई दिहु। अब हाँ, एक बात आज हमार कान खोल के सुन लिहु, हमार माई तुमका अपने पसंद से बियाह के लेके आए बा, तो तू हमरे माई से मतलब रखियो और घर का नौकरानी बन के रहियो। हमसे बोलइ का या कौनो चीज के हमसे उम्मीद ना करियो। इनसे तोरे शकल से और तोरे रहे से हमें एकदम नफरत बाटे। हम ना सोचे रहन कि इतनी गंवार, जाहिल, अनपढ़ मेहरारू हमका मिल जाए। पढ़े रहेउ, न लिखे रहेउ, न कौनो चीज की सहूर, न बुद्धि। ऊपर से तोहार बाप दहेजो ना दिहिन एक पैसा, पठाई दिहिन फ्री में। तू खाली अपने काम से काम रखियो, हमसे अगर बोले कोशिश कियो ना तो धई के तोहार मुँह हथवा गोड़वा सब तूर दियब। जिंदगी बर्बाद होई गई हमारे से बियाह होई गवा। ससुरु लुटेरा दुल्हा चोर हो जाला, आवेला बरतिया गौवा शोर हो जाला। ससुरु लुटेरा दुल्हा चोर हो जाला, आवेला बरतिया गौवा शोर हो जाला। हरवा ले अउला हो झुमका ले अउला, हरवा ले अउला हो झुमका ले अउला। नथिया के दैया पैसा गोल हो जाला, आवेला बरतिया गौवा शोर हो जाला। नथिया के दैया पैसा गोल हो जाला, आवेला बरतिया गौवा शोर हो जाला। अरे बड़की जिज्जी, बहुत अच्छा गाना गायू। आही रे मोरी मैया, जब से हमार छोटकी आई बा, तब से ओकरे चेहरा पर आज हम मुस्कान देखत हई। उहो हमार गौनई सुन के हंसिस। अरे छोटका, हमका जानती रहू, जहाँ रही थी लहराए रही थी। आई भदियली वदियली लइके कहाँ जाती है? माठा वाठा लाए है का हमारी ताई? अरे नाई जिज्जी, तू गजब ही है। गाय भैंस एक लगबै नाई करे, माठा काई कहाँ से लाऊ? ए, है पानी भरे जिज्जी, पानी भरे? अरे तो बहिनी, पानी बाल्टिया में भर लइके हो, तू भदेलिया में कैसे पानी लइके जाबो? काव करी जिज्जी, बाल्टिया महका चुल्लवा टूट गवा बा, उठवाई लायक नाई ना बाल्टिया। आ जानती न हऊ, एक जने हमार कहा सुना मनबे नाई करते, कहबो करी थी तो जैसे लागत सुनता ही नाई है, ऐसे सुन के चला जात है। अम्मा से कहन कि जा बनवाए लावा बाल्टिया, वनहु नाई बनवावती है। यही भदेली में भर भर लइके जाई थी, वही बाल्टी में कुरैली तो बनाई थी खाना वाना। गजब अंधियारी बा दादा, हम कही थी देवरवा हमार बौरावे लायक बा का? यतनी सुंदर, यतनी बढ़िया दुलहिन पाए हैं दहिजरू के नाती, तब उतापात मचाए हैं। काव कही जिज्जी, 24 घंटा हमका बोला करत है, जैसे घर में हली है, अगर सामने परी जाब ना, जवन मेर मुँह बीच कहिए, कहिए, "बक फुहरी, हमरे सामने ना आवा करो।" और बबरी हुए, फुहरी हुए, गंवार हुए, एकरे कौनो चीज की बुद्धि नाई ना। शकल देखा, जैसे गबड़ौला के। का कही जीजी, अहे जीजी, वही दिना तोहरे सब जनी एतना बोल के आए रही ना, रतिया में बहु मारे रहे। पिठिया उठिया हमार अबहीं तक पिरात बा जीजी, गोइहा परि गए रही, डंडा धरा रहा, जौन डंडा हनक हनक मारे रहे, दो, तीन चार डंडा, का कही तूसे। आही रे मोरी मैया, इनका भगवती माई लूट के लइके जाए, दहिजरू के नाती। जब नाय पसंदी रहू बहिनी तू, तो बियाहवा न किहे होते। और जब बियाहवा कइ लिहिन तुमसे, तब तुमका लायक बदियम का करे इतना अत्याचार मचाए हैं? तो बहिन बिटिया लाई के ऐसे सतावा जात है भला? अदाती करे ना तो भाग जा नैहरे, अपन यहीं रहे अकेले, रणुए। का करी जीजी, वही लायक तो हमार नैहरवा नहीं ना कि हमार नैहरे में गुजारा होइ जाए, यही के मारा ना जाई थी जीजी। का बताई बहिनी, बड़ी जरन बा तोहार। राम जादव, तू पानी आने आए हो कि हियाँ खड़ी होइके पंचायत करे आए हो? जीजी, कपड़ा हटावा, पनिया भरी हम। हाँ, हाँ, हटावत है बहिनी, भर लिया, तब छाँटब। अरे हरामजादी, जब 100 दाईं तहिसे कहि दिहन कि इनसे मझिला भौजी से ना बोला कर, तब काहे कि इनसे खड़ी होइके हियाँ बतलात है? अरे माई हो, अरे दादा रे, अरे हमार बरवा छोड़ दिया, बहुत जोर पिरात बा। बरवा छोड़ी ना दिया बब्बा, उखाड़ लिया तोहार बरवा। यक्को बार तोहरे मुड़े में रहइ ना दिया, बेका जान लियो। हरामजादा नहीं तो 24 घंटा हमार बदनामी करावत ही रहत हियो, हाँ? हियाँ आवत हू बतलाए, घर के भेद दिया आवत हू, घर के हाल बतावे आवत हू, हमार बदनामी करावत हियो। ए, हे, बस, बस देवर जी, कहत है छोड़िन दिया, अब हाथ लगाया ना छोटकी का। काहे? हमार मेहरारू हुआ, चाहे हम मारी, चाहे काटी, तुमसे कौन मतलब? अरे हाँ भाई, फिर काहे नाय? तहार मेहरारू हुए, आ तहार मेहरारू हुए का तू खरीद लिए है ओका? मरबा, पीटबा, कटबा, चाहे जौन करबा। तू ओकर मनसेधू हुआ ना, तो हमहू ओकर जेठानी होई। अब से हाथ लगा के देखावा। मार मुगरा, मार मुगरा, झोरी डराऊ बब्बे, हम देखम ना, हमार छोटका हुआ कि बड़का हुआ। हैं, जाने कि नहीं? देखा भौजी, अब तू हद से ज्यादा बढ़त ही है। हद से ज्यादा हम बढ़त है कि तू बढ़त है देवर जी? औरत के ऊपर इतना अत्याचार करे चाहिए, मने वो इंसान ना हुए? काहे इंसान ना हुए, ई कुतिया हुए, कुतिया जानवर हुए। अरे जा, जा, शर्म कइ लिया। मर्द हुए केतना फायदा जिन उठावा। काहे भौजी, तू हमरे मेहरारू के बीच में बोले वाली हुआ के? हाँ? हरदम कूदी रहत ही। तोहार बड़ी भौजाई हुई, ये घर का बड़ी पतोह हुई, और इनका बड़ी जेठान हुई। हमरे आगे अंधेर करबा तो हम देख ही ना पाउब, समझा कि नाय? रहा हरामजादा, खड़ी हऊ लुकाए के पिछुआरे ना, आवा घरे यार, तुहे काटब नीक के। बहुत तू सबसे खड़ी होई बतलात हू ना, सबसे बहुत तू बतलात हू, बहुत तू घर का भेद बतावत हू सबका। खूब बदनामी हमार जेतना करावत हू ना, जेतना तू बतलाबू दूसरे से, वतने तुहे मारब हम। देखत हऊ जीजी, देखत हऊ कैसे कहि के जाता है। अबे पानी लेके जा जीजी, हमका बहुत मारी है। रोवा ना छोटका, रोवा ना, रोवा ना, हिम्मत से काम लिया। अच्छा जीजी बतावा, हम कुछ गलत कहेन है कि तुसे कुछ गलत बतलानेन है? अबे अपने देवराने जेठाने से अगले बगले से केहू से बोलबो न करब तो ऐसे कैसे हमार काम चले? ए बहिनी, जनतू ना, ये महाजाल खुरा है, महतारिया पुतवा दोनों वैसे है, उछिन्नी गाड़े। ये जैसे महतारिया जलम खट्टिनी बाटे, वैसे पुतवा बाटे बेटउवा। जनतू ना बहिनी, यही से तो हम हुआ मझिली अलगे होई गएन, यही से होई गएन। इनके और इनके माई सहुरवा पाए, जानियो? का करी जीजी, तू तो जब भौजाई रही अलग होई गए, हम तो मेहरारू हुई, हम कहाँ जाई? जावा ना कहूँ छोटका, यहीं डट के रहा, जानियो? आ एतना सहबो ना करा, जेतना तू सहत हियो। तो बोला करा, एतना सहा ना करा, जानियो? का करी जीजी, बोली तो नहीं तो एतना मारिन जाई थी, जब दिन बोल दिया, वही दिन तक काट के बहाइन दई है। अच्छा बहिनी, एक काम करा, तू पनिया भरा लइके जा, बाद में तुहे हम समझाउब। ए दहिजरक पूत अब्बे घर में ले जाए के मारे तुहका, हम बचाऊ ना आई पाउब। का हो बहिनी, ऐसे केहू करे के चाही भला? केहू के सिधाई केतना फायदा ना उठावे के चाही। बहिनी, हम कपड़वा छांट के फैलाई दी हाली हाली, नहीं ऐसे थी जवन दिन के हैं यहाँ भगवान कि हफ्ता भर लाग जात बा कपड़ा झुराए में। हाँ बहिनी, एक तो यहाँ जाड़ा पाला मारे बा, अत्ती मचाए बाटे, सूरज भगवान नाई निकरत है, दूसरे हमार देवरवा बौराई गवा बा। हम तो कहत हई बहिनी, हमार देवरनिया ऐसी बाटे जवन झेलत बा। हमरे पाला परा होते ना, तो यही मुंगरवा लाए धुआइत, जैसे कपड़वा धुआई जात है। आज हमरे घरे झाड़ू वाड़ू नाई लागी बा का? कहाँ मारत बा ई गोबरी? झाड़ू वाड़ू नाई लगाई पाइस। गोबरी, ए गोबरी, ए मरी गयू, चार कांधे चली गयू। का बा जी? का बा जी? जी वी हमका ना तय करा कर। अरे ई बताओ, तै नौकरानी बन के आए है ये घर में, तो घर के साफ सफाई काहे नाई किहे? नाही जी, झड़ुइया एक दाईं सबेरवा लगाए रहन है, ओकरे बाद अबही घरइन के काम नाई खतम भा। अब चूल्हा चौका कइ लिए, तब वही लागे फिर से बहार दियब। हरामजादव, यक्का काम ना तुमसे ढंग से हुआ तय, जौने कमवा बा तौने उल्टा सीधा करा थियू। अरे मोरे माई हो, काहे हमका नासे मारा गया? दिन भर घर के सारा काम करत रही थी, इतना जोर ठंडी होत बा, तब एको मिनट बैठित नाई। तब हमका हरदम मारत रहत है। एक तो कौनो चीज के सहूर नाई ना एकरे हरामजादी के, और दूसरे एक बाप दुर्भिक्ष भिखमंगा कहाँ के वैसे बियाह कइ दिस, न कौ दान दिहिस न दहेज दिहिस, तैसे हमें नफरत बा नफरत। फिर तू आई गयो, फिर तू आई गयो। ये बात ऐसी तू का, हाँ? हमारे मेहरारू जैसे माई जैसे बीड़ी खाए का काटा डराई। ये बहुत बोले वाली। हाँ, तो तू हूँ आ गई। कहाँ जा रहा है बाबू जी? तू ना नहीं हमारे बीच में पड़ी ना, हमारे मेहरारू के। हाँ, हमारे मेहरारू चाहे मार डराई, चाहे काट डराई। अच्छा, तो हमका धमकी देबू? का कर लेबू? हैं? का कर लेबू? का कर लेबू? बता, बता। अच्छा, मारबू हमका? मारबू? मार, मार के दिखा। अरे जा, जा, छोड़ दे बबुआ, तोहरे मुँह लागे ना चाहे, हमरे मुँह लगवा ना, फिर हम बना दे, बेटा, जान लिहा। अच्छा, तो हमका मारबू? मार, मार, देखी तो कैसे मारा थी। हाँ, ज्यादा बात करबा ना, तो तोहरे मुँह लगिए, तो बाप फूट दे। दाब देहू, मेहरिया हमार कूटे। अरे ओका हरामजादी हमरे आगे खड़ा होए के औकात नाहीं ना, हमसे बोले के हिम्मत नाहीं ना ओका, तो वो हमका कूटे। काट बहाई के बने के हमसे डबल लड़ाई। भैया ना समझा, भैया खान मेहर गुलम्मा ना है कि मेहरी के हम चली थी। हम काट कूट के फेंक देब भाई। चली गई है, पता नहीं लगे कहाँ गई। जा, जा, जौने दिन तू काट के फेंक देबा ना, ओइ दिन तू ना रह जाबा ये दुनिया में। बहुत ज्यादा अति ना मचाई दिया, कर दिया भाई। और का हो दीदी, ये ज्यादा अति मचाई दिए हैं। कहा तो ना, ये टंगरी तू पकड़ के, टंगरी हम झगड़ा के चली, फेंक दी नहरवा में, बच जाते कहूँ। मछिया भौजी, फेंकू जाके भैया का, हमका ना है। भैया के ऊपर दिखायो, हमरे ऊपर ना दिखाए पाबू। तू सब दिन हमरे का पीछे काहे का बुढ़वा कर रही तू, हैं? तू ही सब दिन हमरे मेहरारू बिगाड़त है। अरे माई, माई हो, मेहरारू वाला भरवाए हैं। जब मेहरारू का पैसा कदर ना करते, मेहरारू का है। माँ मेहरारू, हम कदर करी चाहे ना करी, तुमसे कौन मतलब? काहे ना मतलब बा? काहे ना मतलब बा? यही घर में तू हमरे सबके सामने मारे पीटे हो बा। मतलब फिर बस हमरे से दिया कर। हम अपने मेहरारू को मारब, पीटब, गरियाउब, चाहे बोटी बोटी काटब। देखा कोई देखा ना यार, खोल लिया दोनों जनी। चल, भीतर चल, चल। अरे, ये वाली हाली ना, ये 2 लाख पछतावा इसे। हरामजादा, तू यही दोनों जने कहे तो बर्बाद हो जाती है। ये माई भैया, देखा है कि हमारा कैसे भाग के बेचारी हाली हाली। आज दीदी, इनका अत्याचार कुछ ज्यादा बढ़ जाता है। ये कहूँ पावर नहीं है, तबे कुछ ज्यादा बढ़ जाता है। इनका तो पीटे वाला बाल है, नहीं अपने आप सही हो जाते। हम कहे कि दीदी, बुढ़ंचा का खिलाफ फूट दे बा, फूट के बन दे बा, मतलब देखा तो नहीं ना। बेचारी के लड़की आए हैं बियाह के, तो इतना इतना बेटा अत्याचार करा तो उनका ना देखे चाहिए, उनका ना बोलना चाहिए। ए, बुढ़िया बोले, ओका तो और मजा आवत होए। भले कूटे, भले कूटे। देखा डाइनिया का, खाना दिहिस, खाना खा लिया, थरिया उठा ले गए, तब तक गायब हो गए। ये बबली, बबली, मर गई बा। अरे सुनत है कि नाहीं? कि आई लगाई दू चार लाठी, तब सुनबी। हाँ जी, ये तो तरह लगाया हमका। अब तोहरा से कलिया देखा कहाँ बड़वाया है। अरे ये जौन अखिया कलिया है बना, अब ये अखिया का तोहरा हम फोड़ दिए। बैठ ही ना आइए। देखा तो, मुँह जैसे गोबरौला फुलाए है। एकर तो मुँह देख के हमारे दिमाग खराब हो जात है, एकरे मुँह से हमें नफरत बाटे। यह मन कहत ना, एक लात मारी, जाए इंग्लैंड पहुँचे। पहली बात, हमरे सामने बैठा कर तो मुँह ना बनाए रहा कर, नाहीं हम मारे लागब। अच्छा बतावा कि तू ताई बलाया है? राम जादव, कब से तोहे गोहरावत रहन है, सुनात ना आए रहा, बहिर होई गई रही का? का करत रही? बर्तन मांजत रहन जी, बर्तनवा बाजत रहा, एक मारा बजिया सुनाती नाई रही। अच्छा, बर्तन मांजत ही रही। वाह, माने हम खाना खाई लिहन, तुहे पता बा ना कि जब तक तू हमार गोड़ ना मिनतू तब तक हम सोई दी ना, तो तुहे पहले हमार पैर दबावे के रहा, पहले बर्तन मांजे के रहा। गलती होई गई जी, बिहान से पहले मीज दियब तबे मांजब। दोबारा गलती होए के नाई चाही, नहीं तो हाथ गोड़ तोड़ दियब तहार। चल, मीज गोड़ हमार, दबाव पैर। तंची ढंग से मीजा, खाए ना है, जोर जांगर नाई ना का? अबही नाई खाए है। नाई खाए हो तो खाबो न करियो, खा चाहे मर जा, पैर लेकिन हमार ठीक से मीजा, बढ़िया से मीज। एकरे साथे हमार बियाह का होई गए, हमार जिंदगी झंडा होई गए। पता नाई कहाँ अनपढ़ गंवार जाहिल मेहरारू हमका मिल गए, यक्को काम ही ढंग से नाई करत। करे ई बताओ, तहिसे हम कहे रहन कि तुरंत हम कपड़ा निकाली, तुरंत हमार कपड़ा धोए दिया कर, तो कपड़ा तैं कब हमार छांटे रहे, हैं, अबही तक ना सुखान। खाना बनाई के तुरंते कपड़वा धोयन है, लेकिन जब घमवा नाई निकरत बा, त हमार कवन गलती बाटे? कैसे झुराए कपड़वा? हरामजादा, 50 दाईं तुमसे कह दे हई, पहिले हमार काम कइ दिया कर, तब फिर दूसर काम करा कर, तब बउनाई तू समझतिउ। गलती होई गई जी, अब दोबारा गलती ना होए। तो कहियो, दोबारा गलती न होए। अरे हम तुहें गलती का मौका ही ना दियब। मार डराई तहिका, मार डराई, हाँ, मार डराई। फिर गलती करबी, गलती करबी। अरे राम हो, अरे माई हो, अरे गोड़ लगो। अरे हमका मार डावत है, केउ बचाइ लिया बहिनी। आओ, बड़ा, बड़ा देखित के तैका बचावे आवत है। जे आए आज वहू के हम तूर दियबै। हाँ, आज हम तैका मार डराउब, आज जिंदा तैका छोड़ब ना। दम हमका तैसे नफरत होइ गई बाटे। मरियो ना जात है कि मर जा, छुट्टी पाई जाई, दूसर बियाह कैली। जैसे पकड़ के गटइया दबाई दिया, वो मर जाबू हरामजादा, और यही खन के गाड़ी लिया तुहका। अरे हटी चल भौजी, आज हम मार डराउब, आज जिंदा छोड़ब ना। अरे मोरी माई, मार डरावा, सीधा जेल में जाबा। जिंदगी हमार कटे, लेकिन आज तक हमारी ना छोड़ब ना। वैसे तो हमारी जिंदगी ठंडा हो गई बा, ये आई थी। साथ में हाथ से अच्छा बना, जल्दी बना, ठीक बा। ना छोड़ब, आज तक हमारे ना छोड़ब ना, आज तक जिंदगी छोड़ब। हाँ, भौजी, ठीक है, ना करी तू। हाँ, जा, भाग जा, हरामजादी। तोर हमें जरूरत ना है ना। त ना रहबी तब ठीक रहे। अरे छोटका, ना जा छोटका, घर छोड़ के लौट चला बहिनी, लौट चला बहिनी। अरे दीदी, अब बहुत हो गया। अब इनका अत्याचार हम ना सह पाओ। अब हम जात है दीदी, अब हम जात है। अरे बहिनी, न तोहार माई है, न दादा है, न छोटू भाई है, न भौजाई है, न कुछ समझ नहीं लगता। कहाँ तू जाबू, तो कहाँ तक नहीं जाबू, ना ठिकाना बाय। दीदी, दुनिया बहुत फैला लगा। कब चली जाबा? कब मंदिर संदिर जाके भीख मांगब? मजदूरी करके खाब, लेकिन इनके साथ अब ना रहब दीदी। बहुत गलत करवा ली हम अपने देही के। अब ना गलत कराऊ। अरे बहिनी, दुनिया बहुत फैला लगा, हम जानत हई, लेकिन दुनिया कौनो कोई ऐसा नहीं ना कि जहाँ मेहरारू सुरक्षित हुए। मेहरारू हमारे सब हारे गारे साथ दे दिए। बहरे जाबू तो का हुए, का ना हुए, कुछ पता बा? हाँ छोटका, घर छोड़ के ना जा बहिनी, चला हमरे सबकी वारी रहा, वहीं बनावा खा, हमरे सब देखा भाला तुमका, जब ये ना सोच पावत है तब। और तोहरे सबके साथे रह जाब जीजी, अगर तोहरे सबके साथ रहब तब हमका ना जिए दइहे चिन्नी गाड़ू। तोहरे सबसे बोली थी तो मारा थे, तोहरे सबके साथ रहब तब तो और नरक मचाई दइहे, तोहरे सबके जिया भारू कई दइहे। अरे बहिनी, मेहरारून के त इहे गतिन बाटे, मनसेधुन के आगे उनका चली ना पावती। भेजरक पूते, जे ताकतवर रहे वसे ना लड़ी पइहे, कमजोर मेहरारू के ऊपर हाथ उठावत है। चला बहिनी, आगे कहानी देखा जाए अगले भाग में। हमार छोटकी घर छोड़ के भाग जाए कि रुके, आगे का हुए का ना हुए, एक अगर देखे के हुए बहिनी तो अगले वीडियो का इंतजार करा। चला सही बहिनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। अगला वीडियो बहुत मजेदार, बहुत धमाकेदार और बहिनी शिक्षाप्रद बाटे, देखा जाए जरूर।